भिड़ू। बहुत मया लागत बा हमरे जाए में। जिन रोवा स्वामी, जिन रोवा। रोज वीडियो कॉलिंग चालू रही। दीदी हो दीदी, हमार। बस, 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 ज्यादा जिन रोवा, जानू। जा जल्दी संदेशा भेजा। खुश रहा, खुश रहा। जल्दी हमें मंगाई लू। हाँ, ठीक बा। चलो। माता री हो। शुद्ध हव कि डुप्लीकेट तू पाथ ओथ के रखे बाटू, यही मारी सूंघत रहता नहीं। अरे चला सूंघ के पता लगाई लू ने। बहिनी तनी हमहू के जल्दी जल्दी नाप द दुई चार उपरी, हाँ, जवन देत हुआ दे दे, 100 रुपये के उपरी दे दे जानू। हमरे 3 दिन से लड़कन कुछ खाए नाहीं बाटेन हमरे जानू। हे बहिनी, तोहसे हाथ जोड़ के हम कहत हई जानू। का भा बहिन? यह नाते हाथ जोड़ कहत हई कि हमार दुइये महीना बाद हमरे घरे में बा बियाह। अच्छा। और अब तक हम बेचत रहे अपने अम्मा के चोरी। का बहिनी है लागू नौटंकी करे, हमें देख के हम जानत है तोहे कौनो गौवा में चढ़ाए हैं। अब ऐसे जिन करा बहिन, आए बाटी देखा लौटावा जिन। हमरे 3 दिन से लड़कन कुछ खाए नाहीं बाटेन जानू, नरम गरम दे दे हमें। नाही बहिनी, अब जानत हू हमरे सब जेठ जेठान देवरान सब परदेसी बाटे। अब आई जात है न, जान ल चूल्हवे पे खाना बनत है और करीब ना एक एक तसला, एक एक का बोल जात है, झउआ गोइठी लगाई जात है। का बहिनी, उधर मोदी आग लगाए बाटन, इधर तू सब गोहरी के भाव बढ़ाए बाटू एकदम, और इतना एटीट्यूड में बतियावत हो, बतावा जैसे लगत देबू पैसा ना लेबू। अरे पैसा ला सिलेंडर भराए लू तू। आए सिलेंडर के बात जिन करा बहिनी हो, सिलेंडर हमरे घरे में ना चलत बहिन, हमरे घरे में परंपरा पुरानी चली आवत बा। सब देबू कि नाय? सब हमरे जाना तो हमरे परिवार लोग का कहत है ना, हमें खास कर हमार अम्मा। हाँ, हाँ, तोहरे अम्मा का कहत हिन? हमार अम्मा कहत हिन कि गैस पर के खाना स्वाद तनको ना रहत। अरे बहिनी, का बताई, एखे हमरा दहियरू के नाती है, ओनहु बहेला भा है, इधर उधर त चाहे राइस बिरियानी खाई लेत बाटेन, और हमरे बुढ़िया बाटे, उहो नहीं पूरा त का बताई, ना देबू त? अरे चला, जब इतना रिक्वेस्ट करते हो बहिनी ने, हला ला, लेके जा, लेकिन केहू देखे ना पावे, हमरे जैसे पड़ोसी उड़ोसी देखे। हटा रानी, रखा, जैसे एहसान करत हो, भीख मांगे तोसे ना आए, चार ठो उपरी खिमावत हो, ओतने में एको बेला खाना ना होई। जा दहवा एक जने बेचत बाटन, हम जाते ही उनके किहाँ ले लेबे। अरे जा, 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 तब का हमरी किहाँ चली आई। भिखारी समझ के दान करत हन, जा दान अपन हाँ, हाँ, जा। अंदर रखा, जा, जा, जा। हैं, हम्मे बेचे के त हइये ना बाटे, त नौटंकी ना करब। अरे जा, अब ओकरे लगे जाबू, अब उ जौन हम 10 के देत है, उ 11 के देई, त समझ में आई। हम बेचबे ना करब, जाए। आवा, आवा, पतरकी भौजी, गोरकी भौजी, आवा, आवा, 20 रुपया, 20 रुपया, 20 रुपया, आवा, आवा। सिलेंडर बाटे 20 रुपया के, ई बाटे 20 रुपया, 20 रुपया, आवा, आवा, जल्दी, जल्दी, छाटा, छाटा, नहीं माल खतम हो जाई। हाँ, आवा, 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 पतरकी भौजी, आवा, आवा, जल्दी, जल्दी आवा, जल्दी आवा, पतरकी भौजी, आवा, जल्दी आवा, जल्दी, जल्दी, जल्दी आवा। अरे भैया, अउतई बाटी, ओइसे केतने तू बेचत बाटा? एकदम सही रेट लगाए दे। देखा, मेहरारू समझ के लूटा जिन, परते में लगइबा त ले लेब, नाहीं त ना लेब भैया, हम उपवासे बिताई लेब आपन दुई चार दिन और। ला, पहले सूंघ के देखा कौन चीज बाटे। गाय को ना? गाय को। देसी पावर गाय के एकदम हो, समझू? हाँ। भैंस से ना बेची। और गाय के जरेबू धुक से मारी भक से बरी। अच्छा, हे और? सिलेंडरवा कैसे देत है यार? सिलेंडर तोहार औकात ना ले, ठीक है? अरे चुप रहा, दहिया रुक ना। एने जब देखा तब तेलवा ओरान रही। इतना बड़ा डिब्बा बा, एमा कम से कम 20 किलो होई, बुढ़वा लाइ धरे रहा। इन्हने ई मइयो पता न कैसे डालत है, भक दे जैसे तेलवा ही उड़ जाई। बतावा, एक महीना इन्हें चलाई ना दी, मारिन एकदम भक दे उड़ी के तेल इतना। अब का बताई, लागत बा नैहरे ओहरे पहुँचावत है कि पियत है मइयवा तेलवा, कैसे बनावत है, खतम होइ जात है। का बताई, बोलाई ओके। हे दुल्हनिया, अरे मरियई का रे? का अम्मा? अउ तू कहन माई, कह दे बोलावत है, का अम्मा, का मत सोझे के देवता ना आई हऊ? का सही से बोला, दुल्हन, दुल्हन कहत है, दुल्हन शिकारे पे चढ़ी जात हईन। का भाई अम्मा, का इतना बोलत करे? हो? इतना बड़ा डिब्बा के तेल बताओ, एक्कौ साल ना चलाई, एक्कै महीना माई भक दे उड़ी गे। तोहरे समझ में आवत अम्मा कि देखा मनई लाग हैं, 10-10 मनई लाग हैं। अब दुनो बेला सब्जी बनवा, दाल बनवा, और ऊपर फट्टू का बोल जात है सामान, दोपहरे के का बोल जात है कुछ न कुछ छान फूक के देवही के पड़त होने। और मिस्त्रीवन नद्दी गाड़न इतना टाइम लगावत है। हाँ, एक आध लीटर तूहू पी लेत हबू, नहीं भेज देत हबू नैहरे। हे अम्मा, नैहरे वाले त हमार भाई बाप अइबो ना करतेन कि हम नैहरे भेज देत हई, और नैहरे हम जातो ना हई। अइसन काहे इल्जामी लगावत हू? अच्छा चल, तै बोल, तै कहा का, कैसन तै बड़ा पालिश लाए का अम्मा अम्मा करे, हम समझ ना पावत है तोर बतिये। हे अम्मा सुना, बताई ने, लगभग का बोल जात है ने, 10 हजार रुपये कम होत बा जानू। हाउ लेंटरवा ढाले में, और एनहू के दिमाग जैसे कि अब काम ना करत बा, पैसा चुप कुल तै। बस 10,000? 10,000 ना आए। अरे। जेतना कम होई, जेतना लागी, उतना हम लगाई। बिना हम तोर खड़ा करे घर मरब न, खड़ा कइले तबई मरब। तै हमरे रहत बा टेंशन जिन ले। जब तक हम रहा तब तक टेंशन लेवे तोके जरूरी ना बा जानी। नाही अम्मा, तोहसे हम्मे इतना ही उम्मीद बा, लेकिन ए अम्मा, छोटकी के न पता चले, ना तू झगड़ा कैली घरौ रोक देई। हाँ, सही कहत हई। हाँ। ओके हम एकदम भनक ना लागे देब। हाँ। ते का जानत हई, हम छोटकी बिदा हम थोड़ी न कुछ करब। यही के मारी तोर बनवा के मारी देखत हई, हम ओके अलगाई देहे। बिना हम तोके बनवाए मारब थोड़ी ने। चला, अच्छा, चल, ठीक। खाली मनावत रहो, जब तक हम जिए सारा जितना पिलसिन पाई, कुल तोके, तोरे और तोरे लड़कन के दिसे लगाई पूरा। जो धर उधर, अब हम जात है तनकी देखी मिस्त्रियो ना आवत ना है ना, एक दिन अइहें, 4 दिन छुट्टी पर रहिहें, एक दिन अइहें, 4 दिन छुट्टी पर रहिहें, जात है दूसर मिस्त्री करा। हाँ अम्मा, जा देखा उन्हें। हाँ, चल, ठीक बा। बहुते, और जो खाना वाना बनाई नहीं, हमें आवत आवत खाना वाना बना रहा चाहिए। चला, ठीक बा। हाँ, चल जो, चली हम जाई बोलाई लाई मिस्त्री उस्त्री के। इतना घास होइ गे बाटे, एक जने हमरे बाटेन पता न कहाँ निकला रहत है, ना कहत है दुआरे मोहर कम कम चिक्कन कई नाई, पी खाए लेइहैं ना त इधर उधर लोड़िहैं, हाँ, जैसे लागत है ई गद्दा लाग बाटे, ई घासी पे लोढ़त है, एक आध दाई डस लेइ ना त दिमाग उनकर सही होइ जाई। दुआर मोहर ना कहत है चिक्कन कई नाई। ई हमार बुढ़िया ना अलंका पलंका कुल उहीं के गाजत बाटे, हाँ, लगत मरत मरावत तक ओके एकदम ताजमहल ओकरे बिदा बनवाए के जाई। और बिना नपवाए जोखवाए हमार हक हिस्सा देबे ना करस, पहिले बनवावे ला घर। एक तो हम अपने मर्दा से हार बाटी नदी गाड़े से, जवन उ बाटे बकचोदवा, अगर उ लड़त भिड़त त काहे बिदा कही नाही, मैं जितना कमा रहा हूँ उतने में खाओ, खुश रहो, पति ही तुम्हारा सब कुछ है। पति हमार बहुत कुछ है, नदी गाड़ू नहीं त। बतावा, अब ओनहु के तो पैदा करे हैं, ओनहु के तो पैदा करे हैं, लेकिन ओनही खाली पिरात हैं, ओन तो बिना पिराए होइ गया रहे हैं, नदी गाड़ू। काउ कहबे करी, बुढ़िया हमार ना पता न कहिया मरी, एको दिन गुस्सा लागी ना, एकरे खाना में एके मिलाए के दे दे, खाए के जहर मर जाई। काउ कहबे करी, ए त अपने आदमी से हम हार बाटी खाली बस। लेकिन आज चलत है, अब बोलब, हम्मे लगत है बढ़ के बनवावत बाटिन। चलत है, पहले फैसला कराइब और ना मानिए पुलिस थाना कोर्ट कचहरी जवन ना करावे चाहते ना, उहे कराइब। अब आदमी के बात सुनब त हमरे बिहान के चार ठे गदेली गदेला होइहैं त हम कैसे लेके रहब? हैं, बतावा, हमरे हक हिस्सा में बनवावत है नोन बिना नपवाए जोखवाए। चलत है, यही लागे फरियन तक। अरे राम रे राम, करे है, करे है, तने माई बहिन एक करे, तने घर दुआर ना बा, ये आए है खेले तने, भाग अपने घरे, लाड़ू पूते लोग नहीं त, चला ये हमरे घरे खेले, हो देख लो, हाँ, इधर इस ला सरकारी जमीन छुटा बा। अरे हो देखा, चला अम्मा, चला, चला, चला। अच्छा, का करी? चल, चली। चली, चला, तनी गिरू पड़ू जिन। हाँ, सही कहते। ऐसे हमार जिंदगी भर सेवा करू। हाँ अम्मा, उ तो सेवा करबे करत। ए अम्मा, बताई ना, सुना। हाँ, बताओ। कहत रहे है के, इहे एक ठे रूमवा बनवाई लेई। एक ठे नाई, जब फनाए है त कुल इहाँ से उहाँ तक बनवाओ। नहीं। हमरे जियत में बनवाई ले, तोर होई जाए, ओकरे बाद हाँ, हाँ, इनके जियत में बनवाई ले, नाहीं त निपुर जाइए त रुपयवा इनके साथ में चला जाई। तू तो बोला जिन। केकरे हक हिस्सा बूढ़ा बनवावत हो, देखा, सास हऊ, कहत है बूढ़ पुरनिया हऊ, बोली ना, बोली ना, कहीं जाए द, जाए द, तै लेकिन हमार काव करे है, बताओ, तै हमार काव करे है, काव करे है, कवन तोहे तेल फुकवा में गौने, गौने दोंगे से आऊ, तब से तो लइके नैहरे और का बोलते हैं, लखनऊ, दिल्ली लेके टहरत हऊ। तू है कमैया तो हलोरेस, हलोर, हलोर बैंक में ताए, ताए रखेस। हमार मनसेधू कुल देखेस, घर जवार, नात बात कुल देखेस। हमार मनसेधू तो लवंडी पटावत रहन, लवंडी पीछे उड़ावत रहन, उनकर कमैया का बोलत है? हाँ, हाँ, तोहर भतार तो लवंडी बाज तो हइये है। हमरे भतारे कमाई ना पता चला, हमार गहना गुरिया लेके बेच बाच के भरी गयो, कहू बीमारी में लग गई है, कही होए, हाउ कही, इनकर कुछ ना ही तरह गहना गुरिया। अब ना ले जाबू रुपया थैया थैया भाई बाप के देबू। बहुत जिन बोलू, बुढ़िया के लेके तू शेर बनी है। हे देख, ज्यादा बोले मार। तबे तक, तबे ज्यादा बोले मारी, समझी ना? हाँ, बूढ़ा कैसे लहरावत हईन? बूढ़ा बाटिन तब अदब रखत ना, झोरा पकड़ के उड़ा दे। देखा, हमहू ओकरी ओरी से रहब, हमहू बाजब ओकरी ओरी से। तू तो ओकरे ओरी से, जब से आए बना तब से ऐसन मोहनी मरतर कई देस ना, ओकर हगा मूता कुल ओकर निक लागत है। अरे, उ तो हमें रोटी खिया, कम से कम रोटी दे देबो दुई ठे। अब तू हमार का करत हऊ? धोवाई देबू गाड़। ई जान ला, ऐसन हऊ तू। अरे, आओ धोए दे, धोए दे, धोए दे तो का होई जाई? नहीं, हमार रहा दे, धोए का होई जाई? ए बूढ़ा, हम बताए देत है, सास चुप रहे, तोसे ना बतियाए। ए, मारब एक लपड़ा है। हाँ, एक मार, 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 मार। लाज शरम बा ना तनको। हम बताए देत है, पूरा हक हिस्सा नाप दा, फैसला होइ जाई, तब एकरे बाद तू चाहे जेतना इनकर बनवा, हमें कुछ ना चाही, लेकिन हम ना आपन हक हमें चाही। हम ना हक हिस्सा ना नापब, ना हमार बात सुन, हमार बात सुन। देख, बिना नापे सुन बनवाऊ। पहले हमार बात सुन त। तोर आदमी कुछ करे ना बा, तोके हिस्सा उस्सा न मिली। हम जात है आजे साहिबगंज में, कैसन लेकर नामे कइ दी। ना पिरान रहो, ओन्हे ना पैदा करे रहो, जब पैदा भरे हाँ, जब करे रहे, तब करे रहे, अब ना करे है। हाँ, देखू, मर जिन जाऊ। आज जितना औकात ना, उतना कच, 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 कच सरे लेके चढ़ी हऊ। बटवा में ना कुछ आवे लाग है कि तब धले आवत ही लड़ाई। बेमारई रोगराई आई ना, मर जाबे तो सब चुराइन पक बन बन सताई बताई देत है। अरे चल, हम तबीज बनवा ले भा पखंडी बाबा के यहाँ से। पखंडी बाबा, पखंडी बाबा तोहे पकड़ लेते ना, ऐसा ना छोड़बे ना करतन तब नगद रहा। अरे वो भूत छुड़ावत हम पकड़ते ना। अरे, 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 ए, ए, अरे, अरे, कमजोर जामे भाव, अरे माई हो। अरे मैया। पटका, पटका, बुढ़ा, बुढ़ा, पटका, पटका। अरे मोरे माई रे, इतना हमारे के अंदर मार नहीं अरे, अरे, बुढ़िया पटक अरे मोरे माई रे। अरे उठाओ पहले हमरे। अरे उठाओ रे पहले। हट, हट, हट। अरे उठा, अम्मा, उठा, उठा, अरे मोरी मैया रे मैया। जात है केस मुकदमा कुल करब। उठा, उठा। जात है पुलिस थाना कुल कह के लिया के आए, और जब पुलिसिया इतना बड़ा डाली ना। हे, रुक पहले, काहे ना पटक के मार दे। अरे जा, जा। पटक दे बाबा। हे अम्मा, हे, जाए दहो, जाए दे। अरे जाए द अब्बई जाई पुलिस थाना कह दी, हमार घरा रुक जाई। अरे राम रे राम। जानू? ई तो बन्नई, बन्नई मारे हमें। हाँ, एके का बताई रे? तोहरा तो समझ में आवत ना बाटे। हमहू जाते थाना पुलिस करब। हाँ। अब जाते ओकर गाड़ खुजवाई। नहीं, हे, मत सुनो, सुनो, हमार बात सुनो। थाना पुलिस करबू तब हमार का बोलते घर दुआर अब्बे रुक जाई। हाँ माई, तू तो ये चाहता है हम ओकर मार खाई, तोरे घर दुआर में डाढ़ा लग जाए, आग लग जाए। हम कह गए तो तोरे तो जा, जा वहीं कटा मरा तू हूँ, तब हम तोरे चलते मार खात हई। वैसे ही सही कहत बा, जब इतना ओके बिदा मरत हई, तो ओकर बन जाए दे घरे चला, एक दुई दे मारे खाए ले, दुई चार लात मारे खाए ले, कौनो बात ना बा, जाए त अच्छे ना जा पुलिस दरोगा करे, अपनो तो बदनामी है, अपनो तो बेइज्जती होए। अब पुलिस दरोगा आई है कहीं, एक मिलक ढेर मानत हो, एक मिलक कम, जाए दे।